नाहीं भैया, हम कहाँ से दे देई? हमरे लगे पैसा वैसे बा नहीं, वो अइहैं त देइहैं। अरे भौजी, भैया तो मैनेजर हन, कैशियर तोहिन हू, पैसो दे देतू कहन तोहिन। तब भौजी कितना लिखी? 10 रुपये लिख ले भैया। कहो लपेटू, अबकी चंदा बहुत कम गिरत बाटे। चंदा का गिरे? अबकी सब जने वैसे ही तबाह होइ गए, चंदा का देइहैं? बात तो सही है। चला कम से कम सहयोग तो होइया करत है। लेकिन एक बात बा डंगर, तबकी तहार मेहरारू चंदा मसन 500 रुपये लइ ले रहे। अबकी जवन चंदा मिले ओकर पैसे हम लेब। अरे राजू, 500 रुपये हमार मेहरारू निकाल रही तो हम 500 रुपये दे रहे अपन लगे से ना। अरे दे रहा, लेकिन डंगर तू दे रहा पैसा, लेकिन दुर्गा पूजा बीते बाद दे रहा। अरे देहत रहे, कैसो दे रहे, देहत रहे है। बात तो सही है। चला चला, जब पैसा बटुर जाए तब हिसाब होए के ले के नाई। हाँ, ओकर बात छोड़ा, अगर यही बात में ना, हाँ। पैसा अबकी तू ही रखे। चला आवा। आवा। चलिला त टोकेला सोनार सैया जी, काहे रतिया गढ़वला। खरबोटी। ए खरबोटी। खरबोटी। का भैया? बैठा बहनवा, आवत है लेके। ए, प्यारी समझ गई। ला भैया। अरे भौजी, ई का देता हूँ? अरे भौजी, का समझत हू हमसे के? भिखारी का? तब का हुआ गया? अरे भौजी, हमसे देवी माई के चंदा मांगे आई है, मूरत बैठाए आई। अच्छा, हम सोची तुसे भिखारी आत गया। तब भौजी कितना काटी? का कटबा ना दिकारू? अरे भौजी, ओकर कहे के मतलब चंदवा कितना काटी, कितना देबू? का देबै? कम से कम ढंग से बोला करा। का हो डंगर, ढंग से बोला ना। अरे भौजी, ढंग से बोलते ही, यहाँ आओ तो बैठे तो बताई, आओ बैठे। भौजी बैठे तो। भौजी, हम ई कहत ही, हाँ। भैया कहाँ गए? वो तो कामे गए हैं। कौनो बात नाहीं भौजी, तुहीं से कमवइबे। तुहन कमवबा। अरे भौजी, ओकर कहे के मतलब भैया नाहीं हन, कौनो बात नाहीं ने, चंदा के पैसो तुहिन दइ दे। बात तो सही है। अरे भैया, हम कहाँ से दइ देई? हमरे लगे पैसो वैसे बा नहीं, वो अइहैं त देइहैं। अरे भौजी, भैया तो मैनेजर हन, कैशियर तोहिन हू, पैसो दइ देतू कहन तोहिन। तब भौजी कितना लिखी? 10 रुपये लिख ले भैया। अरे भौजी, 10 रुपये जना भीख देतू का? इतना बड़ा घर बाटे, कम से कम 500 रुपये द। अरे भौजी, 500 का, तोका 1000 देक चाहत रहन। बात तो सही है। हाँ, बता, बता। अच्छा, चला लिख ले। बिहान भैया अइहैं, तब आया सबेरे लेके चला जाया। 500 रुपये लिख ले, 1000 लिख ले। 500 रुपये लिख ले। चला, तार 1000 लिख लेते हैं। 500 लिख ले, 1000 नहीं। 600 लिख ले, 600। ना देबो अब ना। चला, चला, 500 रुपये लिख दे। भौजी, 500 रुपये लिख ले तब। हाँ, लिख ले। नमो खरबोटी लिखी? खरबोटी? ये केकर नाम है? अरे, भैया के नाम है खरबोटी। हमसे खरबोटी जानी थे। नहीं, उनका नाम दूसर है, हमरे बियाह कार्ड में दूसर नाम लिखा रहा। तब नमो बताओ उनका। नमो बताओ, नमो। नमो भैया, नमो ना लेत उनकर हम। अरे, का भला लाज लागत, नउवे बतावा। बताओ ना, यही नमो लिख दे। नहीं, नहीं, जौन नाम सबका कुछ तो हम जनबे ना कि जौन नाम सब लेत हैं, उनका लिखबा की। बताओ नमो, बताओ भौजी। अब कैसे बताई? अरे बताओ, कैसे बतावा, तब तो लिखी हम। मनसेधू के नाम ना ले जाते, बहुत पाप पड़त है। तब राधे नाम ना लिखी? अरे नहीं, कैसे के जाने? तब बतावा नमो, तब लिखब। नमो, अच्छा, अच्छा रह जा। देखा, ऐसे, ऐसे जौन कही जात है आरती का। समझा भैया? ओहो, समझ गए, लिखा, लिखा, लिखा। हाँ, हाँ, लिखा। लिखा, थरिया लाल। थरिये। कस थरिया लाल? तब का भौजी, तब का नाम है? अरे भाई, कब समझाते, समझते नहीं है। जौन ऐसे, ऐसे आरती कह जात हुई, बीचों में धर जात है। ओहो, अगरबत्ती। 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 अगरबत्ती धर जात है। अगरबत्ती ना। बीचों में अगरबत्ती तो खोज जात है। नहीं, नहीं भैया, आरती कह जात है, ऐसे, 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 ऐसे जौन बीचों में धर जात, फूल वूल और कुल रहत है। ओ, आलू, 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 आलू लाल, आलू लाल। आलू धर जात है? बीचों में आलू इसे धरते ना, अगरबत्ती सुलगावत है ना। भगवान। तब का जाने का नाम? ऐसे कही जात है, जौन जानता, जौन जलत है, जलत है, बीचों में जलत है। हम तो कहा थे खरगोश। ओहो, लिख दे क्या? लिखा, लिखा, दिया लाल लिख दे राजू, दिया जलत है, दिया लाल। अच्छा, दिए। हाँ। दिया हुआ लाल ना होई। नाम लिखा ना, मारे मनसेधू के नाम बिगड़ा देता है, देखो से। तो खरबोटी लिख दे क्या? नहीं भैया, ऐसे ऐसे आरती में जौन बिचवा में रात धई जात है, उज्जर उज्जर जौन जलत है। ओहो, धूप बत्ती? नहीं भैया, नहीं समझत हा। अरे भौजी, समझत होई तो पूछित। बात तो सही है। भाई, जौन थरियुआ में बिचवा में धई जात है, जलत रहत है, इतने बड़ा रहत है। उज्जर उज्जर। ओहो, कपूर। अरे, कपूर चंद्र। हाँ, हाँ, बस, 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 बस। अच्छा, कपूर चंद। हाँ। कपूर। कब से वही हम समझावत ही तोहई सबसे। हमका से का पता कपूर चंद्र, हम सब वो जानत रहे हैं एक बार नाम। अरे डंगर, हम सुने रहे ना, नमवे जैसे हम सुने रहे गाँव में। हाँ, लेकिन बुलावे वाला सब ना वही नमो बोलत हन थोड़ा। नहीं, नहीं, सही है। चलो ठीक है। जान ला पेटू, आओ, आओ चल जाए। तो भौजी लिख ले आई, भैया आवन, बताए तू, 500 रुपये लिखे आई, हाँ? चलो ठीक है। चला हो। बतावल भैया, हमरे सब जमाना में कबो कुछ सुनाता ही नाहीं रहा। आज 10 साल से दुनिया कांड सुनात बा, दुनिया कांड। बात तो सही है। कहूँ केदुआ निकरिहैं, कहूँ मोनचवा निकरिहैं, कहूँ नोटबंदी होइ जाए, कहूँ लॉकडाउन लग जाए, कहूँ किडनी चोर निकरत हैं, कहूँ बरकटवा निकरत हैं, कहूँ ड्रामे में भरि के मार डावत हैं, कहूँ गटइये काट के मार डावत हैं। दुनिया कांड फैले ही बे, लेकिन एक नया कांड फैली भैया, नया कांड। बतावा, अब ले शादी ब्याह में सब ड्रोन कैमरा उड़ावत रहेन, अब चोरी करइ ले आ गए ड्रोन कैमरा से। बात तो सही है। हे भगवान, कैसे दुनिया रहे। ए काका। का हो? अरे काका। का काका कहत तू? काका, कहा रहे चंदा मांगे आए रहे। चंदा मांगे आए रहे, चंदा मांगे आए रहे। का रे, जब तोका 20 दाईं कहि दीन, समझाइ दीन, हमरे 1 साल होइ गई बिटिया के बियाह भए, तब का चंदा के पीछे पड़ा है तो ना? अरे काका, तहार दिमाग को यहाँ से यहाँ ना होई बाटे। हम कहत ही देवी माई बैठाई, देवी माई चंदा मांगे आई, चंदा। अच्छा, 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 ई बात बा। हम क्या समझता है तू? अरे, हम उल्टा ही समझ गए। देखा भैया, अब हम कमात धमात नाहीं, अब चंदा दइ पाउब ना। अरे काका, देवी माई चंदा है, 10, 20, 50, 100, 2 लाख, 1 लाख, जितना मन का उतना दइ दे। हियाँ हमका 5 रुपये ना मिले, सुरती खाए, सुरती खाए। तू बात करता है चंदा दे, अगर भैया तोहार से मंजूर होए, मूर्ति देखे चला आउब, ना का वो फरक देबा, ना आउब। देखा काका, अगर तू 50 रुपये चढ़ाउबा, तो देवी माई 100 रुपये बढ़ाई तोका। बात तो सही है। अगर 100 रुपये चढ़ाउबा, तो 500 रुपये बढ़ाई। अब तू डिसाइड कइ ले कितना चढ़ाउबा, ओकर दुगना तोका मिले। देखा भैया, हमार नया उमर रही है, बहुत चढ़ाए, ये चढ़ाए है, दुइ ठे लड़के हैं, सारे नालायक ही हैं, नालायक ही, कौनो काम के नाहीं हैं, 5 रुपये जब सुरती के नाहीं देते, कैसे तोका दइ दी चंदा, कहाँ दइ दी हम? अरे काका, चंदा ना दे पावत हा। कहाँ दइ देई भैया, जानता है हम एक रोटी खाए के मिल जात, वही बहुत बा। सारन से 1 रुपये देते नाहीं, मांगी थे तो। अरे काका, फोनवा करा ना एक बार, लावा नंबरवा दा, फोनवा करी। फोनवा करी, सब वही पसरा है न घरे में, लेकिन निकरिहैं न केहू। पतोहियो बेटौनो, सुनिहैं न केहू सारे, पानी तक ना देते न। घर में जाई क्या? हाँ, घरे में जाबा, तू घरे में हल जाबा। अइया। अरे काका, कतहूँ देखा, थैली वैली में रखे हो। अरे भैया, हे या देखा, ला, झराइ देते। ले, ले, देखा, अब सुरती बिना हम मोहताज भाई, काका बताओ। जानता है, अब की पैसा मुहूर्त बड़का बैठवावत है ने, यही नाते चंदा ज्यादा परत बाटे, ये सब चंदो मांगत है। देखा भैया, हमरे लगे बाओ नाई, हम न दे पाउब। लिख ला, लिख ला, बाद में दे दे, हैं? बैगन। हाँ, लिख ले तोहार सब मन। अरे बाद में ना, एकरे माने जब आया देखे तुरंत दे दे। हाँ, का कहता? चल। दुर्गा पूजा के एक दिन, 2-3 दिन बाद। लिख ले, लिख ले, देखा, पतोहिए से मांगा मोगा, दे देत लेके आओ। ए, काका, ई पतोहिए से मांगे वाला काम ना है। पतोहिए से मांगे वाला काम ना है। ये दे ससुर, बेटौना जर से नाहीं सुनते ही। ये ला पेटू। हाँ। इनकर काका के जानता है, 500 रुपये लिख देता ही हम बस। हाँ। 500? अरे राजू, कम से कम 50 रुपये लिखे होता, 500 लिख दिया, 50 रुपये। अरे 500 रुपये लिख दे, 500 रुपये चढ़ाउबा ना, तो 5000 मिलबो करे। भैया, हमका कुछ चाही वही ने, अगर वही में प्रसाद मिल जाए ठीक बा, नाहीं तब हम चला आउब वैसे। देखा काका, अब के नियम अलग बाटे, जे अगर चंदा दे, वही हमरे दुर्गा पूजा का आए देखे। हाँ। जे चंदा ना देत बाटे, उ ना आए। अरे कवन दिक्कत ये, हम कहाँ बहुत तो नहीं यही जाए न भी नहीं। हम जाबो न करब, हमारे छोट छोट लड़के नु आए हैं, ना जाइए केहू। जा तू। चला ठीक, काका जी नहीं आया तब। आ, यह बड़का उ बनाई रोक देता है। जा, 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 भागा, जा, तू सब भागा, भागा। तब तू 500 रुपये ना आए दे पावता। हम सब देखता लाखों लाखों रुपये लगावत है, इतना बड़ा मंदिर बनवावत है, इतना बड़ा मूरत बैठवावत है। हमरो से एक लड़िका बच्चा है, हमरो से कैसे कैसे करते ही। सजावे वाले 1 लाख रुपये ले हैं। तब कम से कम 5 रुपये ना दे पावत है। हम ई कहत है, जब हमरे नाई ने, हम नाई कमाई सकत है, इतना दिन कमात रहे, देत नाई रहे, अब जब नाई कमात है, नाई दे पावत है, अब न दे पउबे। अरे काका, वहाँ तू सुरती खाए खाए में एक महीने में 500 रुपये खतम कर देबा। बात तो सही है। सुरतिये भर के पैसे ही मिले थे तो कहाँ से और काव ले ले? अरे चपेट काव करी हो, चली क्या? काव करबा काव? अब काका देता नहीं है। जा, अगर हमरे होई पाए तो हम लेके आओ। ए काका, ए, बगली से केहू से उधार मांगला। दुनिया कर्जा लई लई नुमका ही सारे घर घेर लेत हैं सुबेरे सुबेरे आई के। अब हम केहू से मांगे वहीं न जाबई, समझा? ए चपेटवा, आओ चली। हाँ, जा, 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 जा। हम तो कहत है काका से उधार लई ले कुछ, खेतवा तो बेच दा। 50 रुपये बिने चली खेत बेच दे। भाग गया ऐसे से न मार, भाग, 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 दुनू मिले, भाग, भाग, भाग सारे। आई, आई, चंदा ले आई है। ए, बतावा ले, हमरे रह दे। चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते हो, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते।